संदेशवा हमरे घरा पहुँचाई देत। अरे राम हो, मरि गएन, मरि गएन, फोनो नाई मिलाए पावत हई। अरे राम हो, केहू आई सब मै लै न जाई तो हमार लहसिए पहुँची घरा। अरे राम हो राम। कौन मेहरारू गिरी बाय? बुझात नाई बा कौन हुए। बड़ा जेवर गहना दादा पहिने बाय। कौन मेहरारू होई? हमरे गौंवा क तो नाई लागत ही बाय। देखी नगीचवा चल के कि के हुए। के हुए? हाँ? कौन हुए? कौन हुए? कौन हो पिछवा से झाँकत बा? कौन हो दहिजरा पूत? वो चोर तो नाई हो? अरे राम हो राम, अब का होई? हम तो अपन 20 हजरवा वाला चैनवा पहिने हई। दादा रे दादा, लई गए, लई गए, कौनो चोरकट तो नाई हो? कौन हुए पिछवा से बुझात नाई बा। अरे दादा रे दादा, आजकल भलाई के जमाना नाई बा। आजकल केहू के भलाई के साथे करो तो बुराई हो जात है। देखो भाई बहिन, हम तो यह देखेन कि कौन मेहरारू हो कि गिरी पड़ी बा, हाँ, ओकर मदद करी। ई हम्मे चोरकट बनावती बा। हाँ, एकर चोरकट हम देखात ही, हाँ, बताओ ले। अरे के हुए? के हो, बताओ तनी, के हुए दादा? अरे के हुए? के हो, के हो, हमरे घरा संदेश पहुँचाई द्या कि दखिनहा रस्तवा में एक्सीडेंट होई गए। अरे दादा रे दादा, हम नाई बचब, हमरे लगा मोबाइलिया बा, मिलाए नाई पाब, केहू हुए तो लगाई दे। देखी चल के, देखी के हुए, अब केकर, देखी मोबाइलिया करे लगा बा, के हुए। कौन मेहरारू गिरी बा? कौन मेहरारू ई हो? चली देखी तो, ई मर्दा, ई कौनो चोरकट तो नाई हो? पिछवा से देखात नाई बा, के हुए? देखी तो। के हो, के हुए? के हो? ई कौन मेहरारू गिरी बा? के हुए? अरे हम होई हो मोटका भौजी। अरे पता नहीं कौन मेहरारू गिरी बा, बुझात नाई बा कि कौन हुआ, देखात नाई बा, इतना एकरे चोट लग बा, मुँह नाई देखात बा। अब हम कैसे होई के छुई मर्द, और ई तो हमें चोरकट कहती है। भौजी जाए तू देखतू कि के हुए। अरे राम हो राम, ई तो दखिनहा हुए, ई दखिनहा हो गिरी है। का रे दखिनहिया, कहाँ जात रहे रे? कहाँ जात रहे? का होई गे तोका? अरे हमार जिज्जी, बहुत नीक भय तू आई गयू। हम तो जानत रहन हम नाई बचब। स्कूटिया लइके पलटी गएन, जात रहन दीदी किहाँ, सलोनिया के पापा नाई रहिन। सोचन हम ही चली जाई चलावत, त गिरी गएन। दादा, एक ठो मनई खड़ा बा, पता नहीं चोर हो कि का हो, का हुए। कहो दखिनहा, तोहरे बोले कबो बुद्धि नाई होई? हाँ, वो के हो, राम सजीवन भैया हुए, तू नाई अस पहचानत हो, अनहराई हो। और कौन जरूरत हुआ ठंडिया महीना में स्कूटिया लेके निकरे को? कौन जरूरी रहा जब सलोनिया के पापा नाई रहिन? तू गिरबू परबू ना, अभी एक दाई एक्सीडेंट भरा लड़की के गइया चढ़ाए रहू, अभी तोरे भुलाई गया रहा कि तू स्कूटी लेके निकर गयू। रुक जो, रुक जो, अब्बा तोका उठावत है, रुक जो। अरे राम सजीवन भैया आवा, एका उठवावा। राम सजीवन भैया, तहार ई एहसनवा हम कब्बो नाई भुलाब, कब्बो नाई भुलाब। स्कूटिया हमार खड़ियाया, हम्मा बचाए लिहा, अब हमरे घरा हम्मा पहुँचाए दिहा। हाँ, बड़ा तहार एहसान होई, हम तो स्कूटिया नाई चलाए पाइब। का रे दखिनहिया, ते तो चोरकट समझत रहे, यही नाते मनइन का जब जान पहचान ले तब बोले के चाही। हाँ, ते चोरकट समझत रहे। बताओ, ये तो कहो बहुत अच्छा मनई रहिन कि तुम्हें उठाए दिन, नाहीं तो हम तो अकेले उठाई ना पाइब। हाँ, अब गाड़ी ओड़ी तनी सोच विचार के चलायू, जानू कि नहीं? हाँ दखिनहा, जौन गलती किहू किहू, लेकिन आइंदा बिना मुँह देखे केहू कुछ कहू ना, और गाड़ी अब ना चलायू जब तोहरे गाड़ी नाई चलावे आवत। अरे हम अब हथवा जोड़त हई, अब हम गड़िया नाई चलाइब दादा, अब की हमें चोटिया में समझ में आई गए।